यही से हमरे गुस्सा लागत है। हाँ, जब हमार जून आवत है बनावे तो एक लकड़ी पथरी नाई रहत है। अब दखिनहा के बनावे के होए, मोटका जीजी के बनावे के होए, तो पेड़ थाह कटाए के आई जाई, गैस भराए के आई, सिलेंडर। और हमरी दाई जरे जाई है, वो चिपरी दई है, झुराबे नाई, कराही सुलगत है। अहो, एक जनी गई रही वहाँ सब्जी काटा हुआ, आधा मटर छुलके धई दी, आधा वैसे धई दी, आलू कटबे नाई की। काट कर हमें हुआ रहत है, तो हम सबकी दाई हम सब्जी कटाए दी, आटा सान के दई दी, मसाला पीस के दई दे, हमरी दाई तो झांके नाई आवत ही। अरे दादा रे दादा, इतना धुआं लागत है कि अँखिए नाई खुलत है, जरई जाए। हाँ, अबे लाई बे में एक बटुला पानी डाल दिया। देखा तू भैया बहिनी लोग, इतना अंधेर केहू घरे भला हुआ तू वही। अब जो दखिनहा बनौती ना, तो ये नहीं बुढ़ऊ, ये नहीं बुढ़ऊ, चला जाते लकड़ी का थाह कइ देते। हाँ, हम्मे बनावे बा है, तब इनके आँख दीदा नाई है। गरमे गरम खाना बनाए के दियई, गरमे गरम चाही, लेकिन लकड़ी पथरी केहू ध्यान नाई रहत है। आज हमहू मजे मजे ऐसे बनाई 12, 1, 2 बजे तक। हाँ, चाहे तो खाए और चाहे धसाई जाए, हमसे नाई मतलब है। हे मम्मी, खाना दे दिया। भाग के चली जा ना, पकड़ के झोटाई चूल्हा में झोंक के जब मर मुराई जाबू। हाँ, तोहरे सबके जाते दादा हमें कुल देखे के पड़त ना, कुल दिन हमें देखे के पड़त। हम यहाँ बैठ के सबका पाथी पाथी रोटी खवाई, तसला तसला भात बनाए बनाए दे, हम ना कर पाई। हाँ, चाहे तो खाए और चाहे तो जराई जाए, हमसे नाई मतलब है दुनियादारी से। अम्मा, खाना दे दो ना, तुम जाए तो दादी से कह दिया बा। जाओ, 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 बुढ़ंचा से कह दे, जाओ। जो हमार कह पाई तुम कह लिया। हाँ। और चल जाओ, फुकनिया, फुकनी हो लगे तुम्हारा पीट के तोरे ऊपर सारा गुस्सा उतर जाई हमारा अब। हाँ, तू ही बहुत जरी रहा तू, कलकलान रहा तू। वह कलुआ और हमको नहीं भुखान रहते, और तू बहुत भुखान रहा तू। हमें खाना नहीं देते जल्दी, हाँ। हम जाए तो दादी से कह दे, बब्बा तुम्हें पिटाई दिया। नहीं गयो भाई भाग के, नहीं गयो। अरे अब देहिया जो जरबू ना, तो पकड़ के झोंटा फूंक दे वही लगे था। हाँ, तोहरे सबके जाते तो हमें खाना पानी बनावे के पड़त है। जाई तो दादी के बुलाए के लेके आई बा। देखत हैं चूल्ह सुलगत है, जरत नाई है सुतारे। दादी, माई, बुआ, काकी, काका, सबका हुआँ पाथी पाथी रोटी धरी, बटुला भर भात बनाए बनाए धरी, कराहा भर सब्जी, और सब खाई नहीं, हम खा ही ना पाई। हाँ, यही के नाते संझा के हम बनाएन खाना, हमें का हुआ जल्लाह जल्लाह नीचे भात मिला, बाकी परसे खाएन सबका खवाई दी। कहा कि अरे दोबारा बनाई लियो, दोबारा बना लो, कि नहीं रतिया भर बैठ के हम बनाई। ऐसा ही जरे जाए, जहाँ लकड़ी पथरी निकाले जा, वहीं वद वद लकड़ी। हाँ, मैं आज बूढ़ा आई जाइए, वनहू का जनी। हाँ, हम बहुत बर्दाश्त करी था, बहुत बर्दाश्त करी था, अब नाई बर्दाश्त करब। आई जाए आज, आई जाए आज, वनहू का हम करनी बनाई दिए। अब नाई इज्जत उज्जत करब हम, बहुत की हम। आई थे, आई थे, तबलदार का नानी आई थे, आई थे तो हमारी इज्जत बनाई दिया, आई थे। दादा रे दादा, ये भाई ना तू भात बनायू, ना तू सब्जी बनायू, ना तू भाई दाल बनायू, कलिया चूल्ह बा। दादा, कब तक तू खाना बनाइबो? कब तक बनाइबो? जब तू यह गली, वह गली, वह गली के तू काटे हो, ठीक है, घुमक्कड़ करे हो तो तू खाना बनाई पाइबो? जब तुम्हें बनावे को तब तू नौटंकी करत हो। बस तू खाली हम एक बोलत हो, और केहू नाई बोलबा, और केहू चाहे 4 बजे बनावे, चाहे 3 बजे बनावे। और जब हम बनावे लागे तो कहबा बिल्कुल चाहे 7-8 बजे खाना दियो बनाई के यहाँ। हमरे जीव का करकच नारे रहती हूँ, हम देख के तू जरत हूँ। यहाँ, यहाँ तहार भगलवा, तहार भगलवा मारा था घर बर्बाद कर, घर एक बात तू जान लियो। हाँ, और नहीं दहिजरू पुताऊ तहार नखरा देखी है, हम नहीं देख पाई। हमारे लिए सब बराबर है। कहूँ नहीं बराबर, अगर बराबर होत ना, तो सबका बराबर हिस्सा देती हूँ, सबका बराबर खाए पिए देती हूँ, ऐसा ना करती हूँ। ये बताओ, कल जलेबी आए रहा घारी घाट से थी, और तू हमें ना दू, बाकी सबका दे दू, और बाद में लेके गए करुआ हमें एक छाता दी से। हाँ, तो सुन लो, हम तुम्हें कुछ नहीं दे तो हम कुछ नहीं दिया। हम मरत मरत मर जाब, लेकिन तुम्हें कुछ नहीं दिया। अब कहो तो हमरे तीन पूत हैं, हम तीनों पूत कसम खाई ले कि हम तुम्हें कुछ नहीं दिया। अरे का होई गे, का होई गे अम्मा, का तू बिधुआई जात हो तनिक घरी? का भाई अम्मा, ई का होई गे ललका? ई का तोरे दो दिन पाँच के चार खेप गोबर रहा, हमरे दोनों जनी कहन लाओ पाथ ही आई, तो ई का बाज के तू नीके सूके खाना बनावत रही हो बही? कुछ नहीं, खाना बनावे खटिया का। जिंदगी भर बैठ के खाए आए, वो इन्हें चाहत है, तो बैठा तो ना खवाई पाई, बांट लियो अलगे और अपन खाओ। कुछ नहीं जीजी, चूल्हा देखो नहीं जलत है जानियो, एम फूंक फूंक हम मरित है, चूल्हा नहीं जलत है। पिंकी आई रही, कहत रही खाना दे दो, खाना दे दो, कुछ नहीं भाई रहा जानियो, वही बोल देन, वही कहती बूढ़ा उठा ले कर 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 तवना से बाजत है, जौन पावत है तौन उल्टा सीधा बोलत है। अरे तो सिकहरवा बासी भात रखा रहा, सब्जी रखा रहा, दे दे तो इनमें से खाए लिया तो। नहीं है, कल्लू खाइन, सलोनी खाइन, शिवानी रही, मनु खाए ली, अब नहीं है खाना कुछ। और मरी जाती खाना, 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 हम का करी? तेरे पिंकी। चाय पिए है कि नाहीं पिए है? हम नाहीं पिएन चाची, हम चाय नाहीं पिएन भाई। हाँ तो कहाँ से पिए? चाय पिए के टाइम पर कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ उनके घरे, छु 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 करत ही। तब नाहीं पी चाय टाइम पर, तब आई वहाँ खाना माँगे। अच्छा चलो हे अम्मा, चलो, आ चलो बहिरे। नाहीं देखा इनका, इनका जबान तो देखा, हमारी इज्जत उतार लेहे हैं, करिया हऊ करिया, इनके तनी ये गालक जोरी है कि जवन इनके मुँह में आवत है, तवन बकत चली जात ही। जान है तबल डाल के मुँह पर बकता है, वनही बर्दाश्त करिया, हम नाहीं बर्दाश्त कर पाई। हाँ, बिटियन का तो हम बर्दाश्त नाहीं कर सकत, तोहे बर्दाश्त करब दादा। कौनो बात होत है जीजी, कौनो बात होई, फट से हमरा दादा माई ले चढ़ जाती और दादा माई गरियावे लागत है जानू। तुरंत ही नाहीं सोचिहैं कि हाँ कौनो बात है, कौनो चीज है, का भा का नाहीं भा, हम नाहीं बोलिहैं, तुरंत हमरे दादा माई चढ़ जाइहैं। अरे लुटावन, लुटावन नाहीं हमरे मूड़ के मर गए दादा, नाहीं तो हम बियाह करित, जिंदगी में ना हम बियाह करित। हाँ, भगवान करे जैसे ये हमरे साथे करे वैसे लुटावन का बिटिया पतोह लुटावन के साथे करे, तब समझ में आई। अच्छा हे अम्मा, चलो, चलो बहिरे, चलो, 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 अब हमरे सब लोग मिलके जल्दी जल्दी बनवाई लेइत है। जब जानत हो कि अम्मा तनी घरे चढ़ जाती, बोले गरियावे लागत ही, तो कौनो जरूरी है कि उनसे जबान लड़ावो? देखिन, हम उन्हें कुछ नाहीं कहेन, कुछ नाहीं कहेन, अपने आई गरियावे लागी, जाने हमरे दादा माई ले चढ़ी गई। अरे तभी बताओ, हमरे सब नाहीं बर्दाश्त करित है, हमरहू सब तो बर्दाश्त करित है, का करी? अबे बोली तो रोज हुए झगड़ा, जानियो। लेकिन झिनकू बप्पा कहते खबरदार कुछ बोले के नाहीं है, जवन अम्मा बोले गरियावे तो चुपाई मार के सुन लियो। तनिक भर, तनिक भर चाहवा जो दियर होइ जाते तो खरती गरियावे लागत ही, बोले लागत ही, बहाई देती ऊपर चाहवे। हमहू नाहीं कुछ बोलत रहन जीजी, जाने जब हम उतना नाहीं फुर्ती से काम कर पाई तो मजे मजे करी थे आपन। एक तो लकड़ी नाहीं है, दुई लकड़ी रहा, हुआ हुआ रहा। जानियो कौन मेर चूल्हा हम पकड़ाई, कौन मेर खाना बनाई, गैस सब खाना नाहीं बनावे देती। तो जब तोहार बेरिया आवत है बनावे तो तू गलती करत हो। ई बताओ तुम्हें लकड़ी कंडा, ठीक है, शायद जाड़ के महीना हुए चाहे बरसात का महीना हुए, मनई लकड़ी कंडा ही खाना बनावे के बाद चूल्हे पर धई दिया था, झुराई जात है, वही में दू ठो कंडी बहाई जात है, सुलगा करत है और वही में सुखावा करत है। और तू जब तुम्हें वह वाली हाल है कि डकाई कैसे सबके सोवे तब बुधना रोटिया पोवे, तो तू 12, 1-1 बजे, 2-2 बजे तक दिन में खाना बनाइबो और राती का तहार 11-11, 12-12 बज जाई खाना बनावे में, तो बोली नहीं जाबो। अच्छा है, दखिनहा है, तू ये मटर छीलो, आलू छीलो, और ला हम आटा सानी, और तू फट से तिया काऊ करो, वहीं चली जाओ, का बोलते भिटुरवा के तारा से हियाँ, जौन भिटुरवा के तारा लकड़िया धरा है, ओमे से दुई लकड़ी खींच लाओ, बूढ़ा गई है पच्चू टोला में, जानू, हो उनके जौन आवत रही काकी काकी कहत रहे, उनका तबीयत खराब, उन्हें देखे गई हैं, और जात रही उन्हें देखे, ये शिव बलाई लाई है पिंकिया, जा वहीं से चोरी से खींच लाओ दो ठो और जलाई दियो। ठीक है जीजी, जाई थे।